गर्मी बाटइ है। इनकर बाबू बाटेन गए हैं ओहर खेते में। हर कहत ही खेते में जिन जाओ, बेराम से राम होइ जाबा। लेकिन ये सुनत नाई हन, कहत हन तई घरे बैठी रहो, उतरे हम जात ही जोन्हरी में देखत ही दू चट्ठे बाल ओल पाउब त लइके आउब, हाँ। हर कहत ही जिन जा तू खेते में, अब हम बेराम होइ जाबा, कौनो बात होइ जाए, केउ साथ दे, हाँ? ये सभी एक बात नाई सुनवइया हमार सभे का, बस खाली खाए बदे बाइन। हाँ, भाई हरा सोलगाए दे, और वो बाल लइके आवे भूज देती, एक ठेठी तक हम सबे बुढ़िया बुढ़वा ना पाउब, हाँ, कि हम सबे खाए लेई, हाँ? ये सन ये सभी आगे हैं। हम तो इनके हर की जब हमार बात सुनबई नाई करतेन, त राम हम कवन बात कही? हम तो उबियाए जाइत अपने बुढ़ऊ से। लइ चलतेन हमें कतौ अरदेस परदेस, वहीं जहाँ रहत रहेन, वहीं चलतेन लइके हमें, तबो नगदई रहा। लेकिन कहत नाही, अब तू बुढ़ाई दे घरे रहा। बतावा तानी, हम घरे रही। चली इन्हें सभी पोय पीस के माज धोए के बनाए के दे, ये सभी चाब, हैं? हमरे बस के ना राम भैया, कोहड़वा कुल तोड़ ले गए, बलिया तोड़ ले गए। धन्य है भगवान, कहाँ चोर आवत हैं। झउआ लेके आए थे, हम कहे चलता ही बाल तोड़ के ले चलब भूजब चबाई। बैठा आवा, बाल भूजत हा। एक्कउ बाल ही नाय तोर माछ बतावत ही ने। कोहड़वा तोड़ ले गए, बलिया कुछ तोड़ ले गए। अब सोचे रहे चलता ही हरा सोलगाव खाई जाए। हाँ, रोड लोगे बहुती नाय, खाली खाए बदे बहुत आगे रहत ही तोर तोर। एक बात जान ले, हाँ? उनकर माई। हाँ। बाल एहर गई, और धान जवन बाटे, जवन धुआं फूट के बाटे है, जवन सूखा पड़ के बाटे, कुछ समझ में नाहीं आवत बे। ए वनकर बाबू, हम कवन बात बताई जाना, जब केहू सुनवइया ना, ये सभी कोठली में परी हईन, बेटा अपने मान हईन, पतोह अपने मान हईन, हम कवन बात कही बताओ? कैसे चले राम, हमरे समझ में नाहीं आवत बा, उन्होंने कुछ करबा नहीं करी, कितना अकेले हम अटक मरी। चलो तो हाँ? बुढ़ाई दाई गाड़ दर रहा, अबर कवन का सूखा पड़ के, सुना पहले। हाँ। अरे सूखा पड़ा देश में बरसे नहीं पनिया हो, किसनिया गड़बड़ानी रनिया। धान हर सोलगा फुटत है, जोन्हरी में बाल ही नाहीं रह गए, कुल तोड़ ले जात है, कोहड़ा हर सोलगा जात बे। अच्छा एक बात करे, हाँ? कुल माल कैसे खाए पी जाए, कहाँ के पतोही के पानी लियावे ते? ए उनकर बाबू, वो सभी घरे में सोई हैं जाना। अबे हम जात छनछनाई, उ तो बुढ़िया रहे हो, सोवे ना देता, हैं? तहीं तो हैं कुछ कहा, अच्छा, तो इतना तू डेराए के रहबू, हम इतना डेराए के रहबे, इन्हें राज आ जात बिहान, हमें तोहई और पूछी है, अगवा चल जे बुढ़ाप त। और राजा ही आई अब, जब तू कुछ बोलत ना आई है, हम बोलत तो उनके सभी बुरा लागत, उ तो बुढ़िया छनछनात रहत है, हैं? अरे करे पगली, हम मनसेधू वही, तय मेहरारू वही, तय सास वही, तय समझा उन्हने के बिटिया दाना पानी बुढ़वा के दे, हमें दे, कुल उही के लगाई बाजार है, वहाँ वो मुँह मोड़ लेत का होई? का करे सास, का करे सासु के सास तो सभी खुदई हईन। अच्छा, हैं? रह जे, रह जे। हाँ, बुलाई तुम ही हम। बुलावा। बड़की बुलाई? चाहे जे का बोला, दोनों जनी बोला। दोनों वैसे बाटे? हाँ, तब का क्यों कम बाटे? अच्छा, रह जा। ए सीमा। हाँ। बड़की पतोहिया। का भयल? यहाँ आओ। का दिन में चिल्लाल कराला? अरे अबू पहले, हाँ? हाँ, बोल, बोला। बैठ बिटिया, हमें सरक जाता है, बैठ। अच्छा, बैठे तोरे बराबर बाबू। नाही पगली है या मैं पे हो गया ना। अच्छा, हाँ, बोला। अब कहाँ के जोतिया? का है मालूम जोतिया तार कहाँ हो? जोतिया के हम ना जानी, मनमान हो, हम उससे ना मतलब हो, अरे बिटिया, हम कहा था तू बड़ी पतोह हो हमार, अब हमार बूढ़ा है, हम बाटी है, वो छोट पतोह हुआ है, बतावा खाना पानी हमने समय से ना मिले, कई दिन जियब हम? का दिन अबे बहुत दिन जीवा तू, बहुत दिन जीहे मोन। कैसे जीही जब खाए का ना पाई तो झुराए के लकड़ी हो जाई। अच्छा, ये जीही। बाबू बुरा मत माना। हाँ? अबही बूढ़ा ऐसन कहीं इतनी हट्ठा कट्ठा है, भाई चार जने के पटावत है। अब के पटावत है? ना, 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 जैसे चार जने देखत है। अच्छा, हाँ, देखत है। हाँ, और हमने से ढेर सजल बजल है, 16 साल का ऊ लवंडी लगत है, ऊ तो के दू ठो रोटी से केना दे सकत है? बिटिया, ऐसन करे, कुछ भी हो, तोहार सास ससुर हम सब है ना। हम तक हमारा ना आया, ओनहू कहा, ओनहू से कुछ कहल करा। वो तो ठीक है, खाए पी के हमने बना रहे पहले। 10 साल से हम तोहन के बनावत है, खियावत है, माजत है, धोवत है, कचारत है, कुल करत है। आज ओकर 3 साल अइले हो गल, कबो तालन का एक गंजी चड्डी कचल्ले हो, इनके एक साड़ी कचल्ले हो, तो कहा? नाही बिटिया, तो पते एक बात कहा ये तो देखा उनकर बाबू। बोला के पूछा, वो जाना? ठीक है, इनके सभी की है जलन रहा था, कुतो बुढ़िया 16 साल का लवंडी हो, हैं? हाँ। जब हमार बुढ़ऊ रहन कलकत्ता, हम रहे कलकत्ता। खाली जिंदगी भर कलकत्ता कमैले, और कत्तो ना कमैले। सुनबू पहले, जब हम सबे कलकत्ता रहे, हाँ। हमरे एकर बाबू खटिया पर से हम उठी आई, हैं? हाँ। गदेली गदेला रहन छोट छोट। तब? हम खटिया पर से उठी आई, एकर बाबू गदेला खेलावत आवई, हैं? हाँ। और कोनो ओस परे, दुख तकलीफ परे तो गोड़ हाथ हमार दबावत आवई, हैं? तब और हमके का? चाय पानी लेके खटिया पहुँचावत आवई, तब जाए के सबेर होई। अच्छा, एक बात हम बतबाऊ, तू चुप रहे, एक बात बोलत है, बुरा मत अरे, तू कहा। अगर उहे कमवा तार बेटउआ करिहे तो तोहा कैसन लगी? बेटउए का करही, हम इनकर अकेला ही रही। तब? जानू? हमने दू ठे का, हमने के दिया, हम दू ठे का? हे सीमा, हे सीमा, सुन बिटिया, हाँ। इनका हम जगाई न, हम कहे हमार मेहरारू सोवत लड़किया के, बल्कि हम है मीजी, पियाई, कुल करी हम है। हमरे तो ऊपर पैदा कइ लेले होता, 9 महीना पेटवा में ढो लेले होता। का करा ऊ पेटवा में लेली 9 महीना। इतना मानत रहे बिटिया, लेकिन अब अपमान होत हमार तो। अपमान होता तो ई छोटकियो के बोला पूछेला, कुल हमारी से पूछेला। ए ज्योति। आ ऊ हर्रा के आई तोर कपड़ा दुल्हनिया। समझ में आई। अरे बाप रे। बोला ला, कैसे रवैया तो बाप रे जैसे दयू तड़का है, कहाँ बाटे रे? जैसे हमसे करवावे, खाना पानी ना, वैसे हमसे करवावे अब। हम वो के नहीं बिटिया करे, वो बहुत मानत है। का चिल्लात है? बैठ बिटिया, बैठ, बैठ, उधर बैठ। ओहर ना यारे बैठे, बोला का काम है? हमरे बराबरी बैठबे। बराबरी नहीं, तो कपड़ा पे बैठ जाई। ए बिट्टी। अच्छा, ई बतावा, तोहनो लगा अगर इंसान इमरजेंसी कौनो काम के लिए जाए, का चिल्लाला, हैं? सुपार सुपार ना देखा, सुते बैठे ना देला। सब दिन इमरजेंसी इतना दिन रेलवे के फाटक गिरावे जात रही, जाना, इनकर इमरजेंसी आवत रहा ना, तू तो एक्सीडेंट हमसे बोले मत, ठीक है ना? कैसन ना बोला? ई चंपवा ही नहीं, चंपवा ना सुधरी, चंपवा के दिन का कमवा के लिए बोला, पंचायत करे बिना बोला ना। खाए नहीं है ना भाई। का करी ना खाए, तू ना खियावे लायक हऊ, हाँ? हऊ तो। हाँ। हऊ तो खियावे लायक ना हऊ, तू खाली सभी के थमा दे, तू सभी के थमा दे बाटू। ढकेल ला। के थमा दे बाटू। उनके हाथ में दही जमावब। हाँ। हाँ, इनके हाथ में दही जमाउले हुए। पहले दही हमरो ओकर बाबू हरकत है कि उनकर माई तू काम तो जिन हम तोहरो लड़कवा मना करन, हमरे माई बाबू के खाना पानी मत दो। मना करन, हे उनकर बाबू, मना करन। हमें लेके अलगे रहबा कि नहीं? हे उनकर बाबू लेके अलगे रहते, तू कहना अलगे, हम तो सोचा कि हमर ना सफरे। तोहार लेके अलगे ना रहा, बाबा, कुल तोहरा यहाँ है, हमारा यहाँ है। आय? हाँ? का हो तोहर? हम बता नहीं सके। जब बता ना सकला तब कैसे कहला कुल हमारा? ये कच्चा दाऊ हाँ, हो। बल कहे हैं, जब का कहत रहे हम? कुल बतावा के कुल सरबस हमार। हाँ, कुल सरबस हमार है, ये अच्छा, ये बतावा, हाँ? जिंदगी भर कमैला, कबो एक पैसा कतो लिखौला, जितना कमैला उतना का टिकुली लिपस्टिक कुल बिला देला। काहे तो न जरा तो हमरे मेहररुआ काहे के लिपस्टिक लगा, हाँ? काहे भतार के लिपस्टिक देखावा? काहे जरा अपने भतार के देखाई था। बुढ़ाई में लिपस्टिक देखिए, लिपस्टिक देखिए। का अखिया फूट गया बुढ़ाई गई? हाँ। का लिपस्टिक देखा था हो बा? हाँ, दिना में तोरा रतौनिया हो जाला, का देखा कंचो दाऊ तू? हाँ? का भरे? कैसन बाबू करिया? ज्यादा दिन बोले समझा, कहाँ रहला हो तू? देख ले, खेतवा में का रहे? ज्यादा दिन बोले समझला? अपने आदमी के तो हाँ, बाबू का थवन की कब ले खाना पानी, ई ना खाना पानी दा, ई ना देवे लायक है हमारे भरोसे है सब। अच्छा बेटवा, हम कमात धमात है खेती में। हर देंगे खाना पानी, हम ना देबो, बहुत देली। अच्छा, सबके मेहर दे ही अब। हाँ। का? एक दिन तू, मतलब, सुना पहले हमार बात। एक दिन तू दे। हाँ, एक दिन ये दे। का दे? खाना और का दे? खाना के बात का दे? जब 10 साल से हम खियावत रहली है बना के, कदी ने ना आई नी ऑफिस के खियौले आई। अच्छा, 10 साल से 10 तोहरा भाई ना हमारे नाम फैलाओ, समझलू? हमसे करा जिन, समझलू? वही बूढ़े बूढ़ा करे, हमारे भरोसे आयल हन का? 3 साल में तीन दिन पैदा करे छे, हम 10 साल में 10 ठे पैदा कर लेत बाऊ। ओतना हिम्मत है करेगा तो इतना पैदा कर ले। एक दिन माई कह दे, ओकरा बना दे खाना। माई ना माई ना बनाए। माई ना बनाए। माई ना नहीं, माई दही जमाउले हन, माई बड़ी विश्व सुंदरी हन, माई कहाँ कइले ही नहीं। माई दार बनइया ना, तोर माई के मेकअप कम हो जाई ना, लिपस्टिक के। हमारे काहे के मेकअप अब जाते रे? काहे ना जा, बुढ़ाई में चौचक लिपस्टिक लगा के टहरत है। हमार मेहरारू आए, हमार कमाई रहे, मैं कहीं आओ पाए जात रहे। हम धुआं काम ना कर, हमारे लिपस्टिक का रोशनी कम। ऐसा ना, ना, हम गोरी हमरा मेहरारू धुआं काम ना करे, जा। हम अपने लिपस्टिक का लाइट कम ना करे। ये तो करिया है, ऊपर से नदिया गाड़ा कुल बनवाए बना चूल्ही बहुत करिया। अरे, भैया, तै सुन, ज्योतिया ते भले करिए है, लेकिन तोरे सूरत बतावत है नहीं, हजार हजार जने तोरे सूरत बतावत है, ऐसा सूरत न पाई, हजार जने अगर जन्मे न पाई ऐसा। अरे हमार पतोहिए गोर बे ना, ना? ई बम्बई के हवा लेहे तबई गोर बा। अरे हे कंचदवा, तई ओकर बखान करता है, एकर बखान करता है, हम कहाँ गए? अरे तो पगला देते गुलाब का फूल और तो जवाब ना देते। तू ना जाना ला, तू ना रहला तो जानी चच्चा से उ रहरिया में मिले। करे? करे माई बुढ़ाई दे ई करते है, रहरिया मिलत है। आग लगा देली। अरे उनकर बाबू इन्हन झगड़ा लगा अरे नहीं बाबू, भगवान कसम तोहार मोछ बाबू। करे रे? हाँ बाबू। अरे उनकर बाबू। करे? हाँ, ते जाके उधर जाते। हमार। हे, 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 बाऊ ने गलहन बांस काटे ने लुकले सनवा से बतियावत रहे। ले रे, हे कचवा, तै लुकले सनवा कहाँ से बतियावत रहे? लुकले सनवा हमार निर्मलवा जो निर्मलिया। हाँ, हाँ। कहाँ गए निर्मला? हमार बिटिया है। इतना भात, दूध, पानी, पानी हो जाता। अरे बाऊ, ये हल्ला कर रहे बाऊ। हाँ? मैडम जी नमस्ते। अरे रड़ुआ हो, नमस्ते, नमस्ते। बताई ने, माई घर लानी ने बाजारे से होता रमेश चचा के हाथे से रसगुल्ला खात रहे, बोलता कहाँ बोल। अरे रणवा तई रसगुल्ला खात रहे। अरे, अरे, रसगुल्ला खात रहे। अरे चचा, सुनता, का बोला, कसम चाची मारा थे। निर्मला बिटिया, हाँ। तोसे जानो जे मिला रहे ना, हाँ। तू कहू चचा 500 रुपया दे दे। हाँ। हम बिटिया माने ही भगवान से हमार भरोसे भले बिटिया है। बहिनी, तोके का कहत रहे? हाँ। वो निर्मलवा के तू रखले है। ई? का है, कहत रहे? कैसे कहत रहली रे? अरे, अरे, हे माई। हाँ, हे, हे, पतोहिया हमारे घर एक हमारे बूढ़ा छुआ बैठ। ज्यादा दिन बोलल कर। हे बाबू, ऐसे करी? मरता ना। हे, हो तू कमजोर पर से, अरे मोरी माई हो, बैठ के लुकले सनवा से बतियावत रहने, हाय हो रे बोल तू कहाँ ए, हाँ? ए, रड़ुआ के रख ले तू। के रखे ना? के रखे ना रे? हाँ, मारा, मारा, मारा। चल, चल, चल। तोर माँ से हम ना बतलात। मार का फिर हो, तू तो सरस्वती को तो हाँ। मार जाओ। क्या जानत रही? ए, ए, बाबू, ए, ए, अरे बुढ़ी माई हो। अरे, ई का हो? हट जा, हट जा, हट जा, अब कसत ही, हट जा। कसत ही, मार अरे बाबू, जाए दा। अब इनका ले ले जान प्राण। अरे, नहीं छोड़ा बाबू। अरे, मोरी। राड़ भतारों की गाड़ी, इसे जाबे ताई। कच्चा तो हमें देखे रहे। हाँ? तो देखे रहे मैं। अरे, हे बाबू, तो ही उठ चल, झगड़ा बराबर। उठ चल। लड़ो, तुम्हें कौन से लाओ? तो चौक के मार जाओ, कंचो तो मुझे झाड़ दे तुम्हें। तो भगवती ले जा। भाई बाप मर जा रहा हो। तो चूल्हा मुरे के भून दे, जर जाबा। ए, भगवती ले जाए। तो बैठ खाओ। कंचो तो तुम्हें ले दरवा माता ले जाए। ए, माँ भगवती ले जाए। अरे, मेरी माँ। बढ़ जाओ ना, मरद की रहा भाई हरदम।